जल्दी छाँट ले, अम्मा नहाए खाए। तुरंत नला छकाए बैठे हैं ना, इधर ही नहाए लियो। अरे भैया, अरे, तई हमार घड़िया तई देख ले, खराब होइ गा है। ये देख ले, का होइ गा है। जाओ उधर बैठो, अब्बा देखी। अब्बा देखत हो? हाँ। अब्बा आप तो देखत हो? हाँ, देखी। हाँ, तो तई तो छाँट लो जल्दी। चलिए, बैठ दे, तो देख ले हमार घड़िया, तो हम तैयारी बनाई अपन जाई। हम लोग का बहुत देर हुआ था, पता नहीं का होइ गा घड़ी में, बड़ी देर होइ गा ये। तो जल्दी से हमार घड़िया देख लो, बनाई दो भैया, हमहू कहीं देर होत है, हुआ जाए के न्योता में है। दिखाई नहीं पड़त तो तुका कपड़ा छाटी में दिया लागी, बस और खाली बैठे तो। अरे तो कोई कहीं कहीं है? हाँ, कहीं नहीं। अरे, का बताई, हुआ दौरी तो पहले बतावे चाहिए, 1 घंटा बैठाए रहो हुआ। जल्दी जल्दी काटी, देर होत है, नहाए का अभी उठिन नहीं है। तो यह तो तुम सही करे दीत है। हाँ। और ऐसे घड़िया हमार रही। हाँ। और गई वगे ना पंजाब। हाँ। बस अरे वो छूट गया ना, दोनों जन का बस वो खाई ली। हाँ। हाँ। तो 2 साल पहले? हाँ, 2 साल पहले के बात हुई। हाँ, तो समय गड़बड़ रहा तोहरो। हाँ। तो वह भैंसिया तो नहीं चुराए लेके गेल रहा, तो वही तो ना है घड़ी में। अरे झिनकनवा ही आवत भैंसा चढ़ा ले। अरे भाई।